देउ तू जवाब आज हमरे भाई के सामने, जो तो तोहरे हिम्मत हुए तो। नाहीं, नाहीं दीदी, पहिले तू अपने स्तर से इनसे कबुलवाइ लो, तब हम अब इनसे बात करी था। भक्कुर यस मुँह ले, अब तू चुपाई ना मारे रहो। काल्ह तू हमरे सामने कबूल किहो है, और हम आपन भाई बोलाए है, हमार भाई आ है मौके पहिया, वहू के सामने तू कबूल करो। का रे जिजवा, एक मरतबा नाई, 100 मरतबा समझाए रहन जब बहिन विदा होए लाग रही कि अगर हमरे बहिन के आँखी मा आँसू आए और कब्बो रवाए तो कौनो कोटि कर्मिया नाई तुहें छोड़ब, जौन तू बड़का जीजा बने फिरत हौ। काहे तू हमेर का कमीनपन किहो हमरे बहिन के साथे? बोलौ तू, बोल जिजवा सारे। अरे भाई, तो एक हाथे ताली नाई बाजत, गलतिया दूनों ओर से रहा। जब हम इनसे फेसबुक पर चैटिंगिया करे लाग रहन, तो ये हमसे लड़की बन के चैटिंग करत रही अपहर। देखा, देखा, कैसे हमरे बतिया खाली बतावत है आपन नाई। काउ नाई बताई था, बतावे देबू तब ना। जब हम यहर से मैसेज लिख के फेसबुक पर इनके भेजन कि हम शादीशुदा नाई है, कुंवारा है, तो ये वहर से लिख के भेजत ही, हमहूँ अबहीं एकदम कुंवारी है। हम नाई समझी थी, बियाहवा दूनों जने क होइ गा है, तो एक दूसरे का जमौवल काव करत हो बाद मा। अरे भैया, बीचे बीचे मर्दन अर्दन का ऐसा अंदाजा जात है, अजमावा जात है कि कहूँ गलत रास्ते पहिया ना जात हो, नाई तो तोहरे बहिनी जिंदगी बर्बाद होइ जाई। यही मारा हम लड़कनी बन के अब इनके पहिया ऐसा मैसेज भेजन लिख लिख। बाबू हो, हमें हमार तनिको गलती नाई है। यह का कहीं फ्रेंड रिक्वेस्ट भेजी तो हम देखेन कि हाँ, ई तो लड़किनी के हुआ है। अब सुंदर बढ़िया फोटो वोटो लगाए रही, आपन लगैले नाई रही, बस हम ओका लड़की जान के एक्सेप्ट कइ लिहन, जोड़ लिहन अपने मा। अब का कहे साले साहब, तू हमरे ही ऊपर बरसत हो, अपने बहिन का एक जबान नाई बोलत हो। देखो, खाली खाली हम तुहाँ अजमावे करती फ्रेंड रिक्वेस्ट भेजे रहन, थाह लगावे करती तू केतने पानी में हो। बड़े शरीफ बना तू घूमत रहो ना, त ओकर थाह लगावे के रहा हमें कि केतने पानी में तू हो, कहाँ तक जा सकत हो। और देख लो, आखिर मा थाह लगा के छोड़न, लगा लिहन थाह हो। बताओ, मने इनके जीजा सार के मूड़े कुल बार झरी गए और लड़के बड़वार बड़वार होइ गए, स्कूल जाए लागे, इनके आशिकी सूझा है। अरे, अब फिर वह बात करत हो, आखिर तोहरे ही बहिन से तो। इतना करियर आशिकी उधिरानी रहा। रुको, रुको, अब्बे आज तुहाँ हम आपन सलमान खान वाला ताकत देखाई था। ऐसन है कि तू अगर सलमान खान हो तो हमहू कौनो अनुपम खेर से कम नाई है। रुको बाबा, तोहरे हाथे का हम आज दसों अंगुरिया गणासा लइके बाल दीत है। ना अंगुरी रही, ना तू मोबाइल चलइबो हो जीजा। तब तोहरे दुनिया भर का उखमा जनाई सूझी हो जीजा। जीजा हो, एक मरतबा नाई, 100 मरतबा समझायो के बाद ना इनके दिमाग मा आए रहा। आज के बाद तो तू मनई होइ जाबो अब। हाँ, इन्हीं बाल करती हमार भावा सलमान खान का दहिया बनाए है। हमरे 8-10 बहिनी हई और तोने महिया एको जीजा का नाई छोड़े है, जाओ पता कइलो कि ना मारे होई पटक पटक। ई में से तू एक ठू रहो जौन बचा रहे हो। अरे रुको, कैसे मार के चला जाबो? के हो, हो, तू कहाँ से हो? मने फादिल दर्जी कहूँ दूसरे गाँव को? हम यही गाँव में रही था, हमरे गाँव में नहीं हुआ। ठीक है, अरे ई बहुत जंगरहित बने कोशिश ना किहो, का पहिले बताई दी था। फादिल, का भवा, तनी बताओ, तनी का हमहू जान ली तो, कौन बात होइ गई हमारे यहाँ तुहाँ? आखिर का मामला होइ गया है तुहाँ इतना झमकावत बाटे तब से? अरे वहीं अलंगी खड़ा होइके पेड़ तरे हम कुल मामला सुनी थई खड़े खड़े। बोलत नाई रहन तो एका ना जाना तू कहूँ गाँव में चला आइबो, मारपीट कैसे चला जाबो, उन्हें क्यों नाई बोली? फादिल दर्जी बहावा ना आए हैं, वहाँ हमरे ही गाँव में नहीं। का बताई काका, फेसबुक के माध्यम से एक ठो रिक्वेस्ट आ रहा लड़कनी कहिया, तो ओका हम एक्सेप्ट कइ लिहन। तो वैसे वो हमार मैसेज लिख लिख बातचीत होए लाग, तो वही महिया वह हमसे मिलक बुलाए रही। तो पहुँचन जब तो यही मिली। हमरे मेहरारू है का हमरे साथ ये इतना बड़ा गेम खेल दी काका। बचाई लो काका, बचाई लो, हम बहुत अब करियर बाज गहन। जा फादिल भैया, अरे तोहार लड़के बच्चे इतना बड़ा बड़ा बाटे हो, जब तू यह उम्र पर ई कुल खेला करे लगबे तो तुहें के बचाई? हमरे लोग खेते जात रहन, कहन, "दादा, एक ठो सलमान खान घात मनई आ, चलो देखी के हुए।" तो यहाँ पता लग कि बताओ फादिल बाबू भाई यहाँ हैं। जैसे मूड़े क बार झरि के लड़के सज्ञान सज्ञान होइ गए, तो अब तो तुहें काबू में रहे के चाही। इतना लौंडपन आए गा, हाँ? लड़किनी से मिला जात हो यह उम्र पर। हाँ, ई तो बात सही है। अब तो हाँ, तो भैया कुछ नहीं हो जा सकत है। अब जौन इनके लोग कहिए तौने होई भैया, मने मेहरारू मर्द के बीचे में तो हम वैसा नहीं कहूँ बोला चाहित ना बोली कब्बो। अब जब हमा मर्दे मेहरारू मामला आइ गए तो चुप है रहे, ठीक है। तो जानी कहूँ ऐसन वैसन बात कह डारे हो तो आके धमकी देत हाँ। अब तोहरे आपसी मामला मर्द है मेहरारू मा ई सब चक्कर चलत रहा प्यार मोहब्बत का। तो आखिर शुरू करे रहो शुरुआतवा तो वैसे निभौते हो, हकीकत मा तो रोज गरियउवल मरउवल लड़उवल करत हो। तो तनिक यही बहाना फेसबुक कवे पर अनजान बनि के प्यार मोहब्बत बरसत रहा तो बरसौते कुछ दिन। हम तो भैया अभी बीच मा नाई आइब, मेहरारू मर्दन के मामला मा तो हम बोलते ही नाई हन, हम तनिको नाई बोला चाहित कुल मामला मा। नहीं, नहीं, जब तोहरे सब जुटा हो तो हमें ई बताइ दो सब जने कि आज वह लड़किनी के जगही पर अगर हम ना होइत, केहू तीसर होत, तब तो ये चंपत होइ जात वका लइके। अरे कसम खाइन है, अरे बाबू बाबू कहि के बतुआत रहे हम्मे फेसबुक पर, जाने लड़किया हुआ है। बस तो कहियो मेहरारू बाबू बाबू कहिए नहीं। यह काका कसम खाइन है, यह कसम खाइन है, बाबू बाबू कहि के बस यह कहा था, हम पूरा तनखाहिया तुहैं दइ देब जौन बैंकवा मा बैलेंसवा है। कुल खेत बारी रुपया तनखाह पैसा कहाँ कुल हम तोहरे लुटाइ देब। अब यह हमेरा नाव ना छोड़ पाइब, ठीक है? अब चाहे रिसिहा रहा चाहे मनहक, अब हम नहीं, यह हाल पर तो नहीं छोड़ब। नहीं एकर सजा मिलक चाही और बरोबर मिलक चाही। जाओ नास भय फादिल, मने तू बाबू के काबू मा आई काय आपन धना वना वका दइ देते हो। बाप रे बाप, घर मा मेहरारू आछत कीन, घर दुआर दादा कुल ओकरे नाव। ऐसन है, अब जौन हुआ है तौने होई। यस है, सुनो दुलहिन ना, इन्हें मारो पीटो ना। कहूँ करियरे लागी जाई तो गर्मी के दिन है, पाकी फूटी। इन्ना कती और कौनो रास्ता निकारो, हाँ, कौनो और रास्ता निकारो। अब हम तो यह कहब कि मारपीट के अलावा अगर कौनो रास्ता बढ़िया निकल जात है तो उ कुलिन से नीक है। और ये जौन तू बहुत फादिल करत हो ना कि एक मेहरारू रहते दूसर मेहरारू, तीसर मेहरारू, चौथी मेहरारू, पांचवी मेहरारू, मेहरारू हेरत तहार बीत जाई ना बाबू, ई कुल अमल दादा बहुत खराब हुआ है। हमा जे परत हाँ, तो एक ठू छोड़त हाँ, ठू हेरत हाँ, ठू छोड़त हाँ, ठू हेरत हाँ। हम तो यह कही थे दोनों परानी मोबाइल आपन रिचार्ज ना करो, बंदे कई दो सारे, कहीं हम बवालो नाई होई कुछ। हाँ ही बिना ये मारे सुधरिहैं नाई। इन्हें ना, इन्हें आज तक खाली धीरे धीरे हम रह गए। आज इन्हें जीजा हुए हम पूरा प्रमाण दे दिया। आ जाए तो इन्हें थाह लागी कि हाँ, क्यों सालो हैं। अब्बे आज इनका हाथ वह लायक नाई राखब कि ये मोबाइल पर लिख पावे कुछ अंगुरी उठा। अब ये टच स्क्रीन वाले मोबाइल ही हाथ फेरे। ना, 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 वह लायक ना इन्हें छोड़ब। इनके हाथ वह लायक नाई राखब। और कम से कम 8 महीना इनके हाथ में प्लास्टर लाग रहा है। देख देख मोबाइल लार टपकावे, यह लायक ना हम कई के तब्बे यहाँ से अब जाब। तब्बे ये काबू में अइहैं, और नाई तो अगर दूसर कौनो बाबू मिल गए, तब फिर इन्हें काबू में करब बहुत मुश्किल होइ जाई। जानी थे कुल हमरे 8-10 बहिन हैं, हम यह कुल मामला उन्हन का हरदम सलटाई थे। और कुल जीजवन का कूचे हई। हम बहुत देख सुन लिहन, अब नाई देखब सुनब, अब जौन करे का सीधा उहे करब। नहीं, नहीं भैया, तहार बतिया कुल ठीक है, तहार बतिया हम माने न कि इन्हें सजा मिले के चाही, लेकिन भैया अगर हथवा हथवा तूर देबो तो जनता हो इन्हें धोवे धावे में कुल बड़ा दिक्कत होई, इनका कुल आखिर तोहरे ही बहिनिया करे के परी। बहुत ज्यादा कष्ट होइ जाई। ऐसन करो, इनका हाथ गोड़ ना तूरो, जौन वाजिब होए भाई अब उनके साथे कह दियो, कुछ अपने हिसाब से दूसर दिमाग लगाई के वह मुकर्रर कह दियो। अब बाऊ दूर तक हमहू सोची थे जैसे तहार बहनोइन तो हुए, अब बहनोइन के साथे अब इतना बड़ा उनाई करे के चाही। हाँ, जैसे मरते पिटते ना मोबाइलिया, कौन मोबाइलिया तो अब हम कूच के बहाई दी थे ही लगा रे। अब आज के बाद से हम कसम खाई ली थे, वह जौन छोटका मोबाइल आवत है वही से हम काम चलाई। अब हम जीवन में बड़ा मोबाइल लेबे नाई करब, कह दियो मारे पीटे ना। आखिर इनका जीजू तो बराबर का हकदार ही, आखिर वो नहीं तो हम फ्रेंड रिक्वेस्ट भेजी लड़कनी बनी के, तब हमारी कुल मामला चालू भा है। आई तो हम मेरा ना करी तो हम माफ कर दियो भैया, हम गलती कबो नाई करब। अब उमीर में हमसे हमारा गलती नाई हुई। अब ई जान लो कि अब आज से हम फेसबुक वेसबुक भुलाई जाबे ही लगा रे। बस तू हमें खाली एक दाई माफ कर दो, एक दाई तू खाली हमें माफ कर दो, मारे पीटे के नाव ना लो अपने भाई से, नहीं गाँव बड़ी बेइज्जती हुई। हमार गिनती बहुत बड़मनई में हुआ तो भाई, तुम समझे कोशिश करो, तहार मर्द हुई, तुम हमें माफ कर दो, बस हम और कुछ नहीं जानी, हमें तुम माफ कर दो। अरे भाई, अब रहाई दियो ना, माफे कइ दियो। देखो, लोटि गए, सूति गए भुइमा, गोड़ मूड़ जोड़ि के देखो, अब लोटि के गोड़े तरे तोहरे गिड़गिड़ात हैं। अब यहू से अगर ना इन्हें माफ कइ जाए तो नाइंसाफी बहुत करियर होइ जाई। हाँ दादा, अब कबो जब कुछ सुने उने आगे, तब जैसन होई तैसन किहो इनके साथे। छोड़ दियो, ए फादिल बहू, दे दो माफी, रहाई दो ना, अब ऐसा नाई करिए, सुधर गए लागत है। अरे दतुला बहिनी, इन्हा हम अजमान है बहिनी कि देखिए कितने पानी में है। तब ये ढेर करियर पानी में रहे दादा, कि इन्हा बूड़ि के निकाल लिहन हम, कम से कम जानेन तो। रहे दो दीदी, उठा लो अपने हाथे, ठीक है? अजमाई तो बढ़िया किहू। अब आगे अगर ऐसन कोनो कांड किहिन, तो फौरन हमें बुलाओ, जौन दुई बार बा, उहो नोच लेब इनका। उठो हो, उठते नाई, बाबू बाबू करत रहे हो नाई, हमें तो नाई कब्बो बाबू कह पाते हो। लड़कनी जान के ओका बाबू, तुम्हारे नाम ये कर देंगे, वो कर देंगे, बाबू। बाबू यस काबू में नाई भई कि पूरा जायदादवे उनके नाव करबे रहे 2 मिनट में।